बहुत दिना बाद समोसा मिला है। अरे राम रे, दहिजरा क नाती है, देखा, हैं, चटनियो नहीं दिहे बाटइ है। हाँ, टमाटर के तो चटनी मीठी वाली सड़ा गला टमाटर से बनत है। कहे बढ़िया धनिया पत्ती, लहसुन, मरचा वाली चटनी और ऊपर से तला मरचा दई दे, लेकिन भगवती गाड़ा सुनेस नहीं, ऐसे सूखे टमाटर के उ दई दिहेसी। यह देखा, यह देखा, राम प्रसाद के माई बैठी आई हैं। बतावल, समोसा, समोसा ठुसतिया हैं। बतावल, हाँ? ए, चाप लेव खूब जम के, हाँ? बस और का करे के बा? वहाँ बेहन उखाड़े कहत रहे, बेहन नहीं उपारे हो, हाँ? वहाँ हम परेशान ही, हाँ? राम आसरे का ट्रैक्टर ले जाए के, हाँ? पानी छोड़वाए के, लेवल लगवाए दिए एकदम, हाँ? पानी होई गवा बा, ई नाही कि मेहरारुअन के सब बुलाए के, ले जाए के धान उन लगवाई, नहीं? सब हमई के बनवारी कहाँ कहाँ पहुँचे, हाँ? बस तोहका बना बनाया मिल जाए, न तो तू कुटावे पिसावे जाबे, न तेल पेरावे जाबे, कहूँ न जाबे, बस सब कुछ मिले ही है, हाँ? कहाँ कहाँ बनवारी करें? है देखा, अबहीं के समोसा मिला बाटइ है, हाँ? एका खाई दा, नहीं तो होई जाई महाभारत। तो होता ही ना, हाँ? हम महायुद्ध करब, और नहीं तो का? करे खाना बनाबा, हाँ? ले आओ, चार कवर खाई ले। हाँ, देखा तई पेट मार हूँ, पेटे में चूहा कूदत बाटे, दुई कवर खाई ले फटाक से। हाँ, और ले चले बेहन वहाँ छीट दे, अ तई जौन मोहल्ले के मेहरारू इकट्ठा करे रहे, बोले रहे, जेका सहेजे रहे, सबके ले चल, धान लगवा फटाफट। कवन खाना? खाना वाना तो नहीं बनाए है ये भाई। अरे तो इतनी जुनिया भर का करत रहे तई? खाना बना होतइ त हम समोसा खाइत, अक्का समोसवा हम खुशी खुशी खात हई। करे, तोरी मराड़ पेट, हाँ, इतना बड़ा मराड़ बा, हाँ, दूर समोसा से अघाई, हाँ? ए चना लाई रखी रहा है, हाँ, ओका खाए है, आ सुबेरे आ संझा वाली रोटी रही, उही चाही के साथे खाए है। अरे तबो तो ना भरा होई, हाँ, ऐसा है, फटाफट बनाओ, खिचड़ी उचड़ी डाल देख रहन, हाँ? चल फटाफट, हाँ, मेहरारून के ले आओ, धान लगवाओ फटाफट, हाँ। हम केहू के नहीं सहेजे है ही, जा अपन मेहरारून के समेज। अरे तो तू करत का रहू हियाँ? बस एक से एक आइटम मिला जाए, बस खाए जा, बस और का तोहरे, और का सूझा था, हाँ? अरे मेहरारुअन से, मेहरारुअन से जमा था, तू जाए के सहेज दिए हो तू, हाँ? फिर हम ना जाई कहूँ तो कैसे काम होई? एक कहती हम केहू के जाई थी, हाँ, केहू के मेहरारू बतलाई लागे थे, तो तोहार कल्लाई लागत है, हाँ, कि बस अपने मतलब बरेगा है। यही तो कही थी मेहरारुअन वाला काम मेहरारुअन करें, नहीं, अब भाई हम जाई साँझे के, आ साँझे के सहेजा जाता, केहू को बोले तो बस ये कहते, बस गवाह है, हाँ? हम चलत है, फटाफट आओ खेते में से, हाँ, पानी दाना लेके। हे दहिजरा क नाती, खाऊ में आफत रहा था, हाँ? इतना दिना बाद दू ठी समोसा लिया का बवाल होई गवा। अरे ललकऊ दखिनहा, जल्दी जल्दी लगावा हो, आज लग जाए चाही पूरा। अरे भूखे पेट भजन न होय गोपाला, लेइला आपन कंठी माला। अरे तोहर का कहे के मतलब आए हो ललकऊ? अरे 1 घंटा होई गवा, हाँ? दुई पहाटा लगाए चुके, अबे पानी दाना नहीं मिला बा। ओए, 2 घंटा से पानी में घुसी आऊ, तबो तो ओका पानी के जरूरत बा। अरे ए ललकऊ, तनिक कजरी गावा हो कजरी। अरे दीदी, हमका नहीं आवत, फिल्मी गाना कहा तो गाई देई। सुना सुना, बहुत दिन होई गवा। छत पे सोया था बहनोई, मैं देवर समझ के सो गई। अरे ए ललकऊ, हाँ? दखिनहा कहीं नहीं गाना सुनावे बिना, आपन स्टोरी नहीं। अरे दीदी, हम गनवई तो सुनावत हई। अरे ललकऊ, तू रहा इधर हो, दखिनहा तू कजरी सुनावा हो, कजरी। सैया मोरे गाड़ी कई अई जनवा, हम जोगिनिया बनबै ना। सैया मोरे गाड़ी कई अई जनवा, हम जोगिनिया बनबे ना। सैया मोरे गाड़ी कई अई जनवा, हम जोगिनिया बनबे ना। कजरी के का सुनाई मोरी सखिया, पिया परदेसवा बाटे ना। कजरी के का सुनाई मोरी सखिया, पिया परदेसवा बाटे ना। अरे, लेकिन तो हमरे तो नाही है नी, हम काहे गाई ई सब गाना? अरे मोटकी दीदी, तोहरे तो इही हन ही, तू काहे ऐसे गाना गावत हऊ? अरे कजरी यही है, गाओ, ढेर के निजी जिंदगी में मत घुस। अब फटाफट धानो लगावत रहू। झुमका गिरिगा नाली में झूलनिया बांसवारी में, झूलनिया बांसवारी में, सारी दहिया गिर गईली बालम के अकवारी में। अब का करत रहू तोहार जवन झुलनिया बसवारी में गिर गई? झुलनिया बसवारी में गिर गई, ई गलत बात है। पूरी देहिया बलम के अकवारी में काहे गिरी? उनका पापड़ बनवावे के बा का? हाँ? चला आज घरे बताए झुलनिया बसवारी में कैसे गिरी। आई गया हाथ झुलावत। तो का करी, दू चार बोरा धान पिसान ले आई का, यहीं भौरी लगौबे? हाँ? अरे इनका लोग के दू दू ठी बिस्कुट आ नाश्ते में समोसा आ एक बोतल बिसलरी पानी चाही। ऐसा है, ई बनवारी के खेत है, राजा साहब के खेत नहीं है, समझे कि नहीं? 300 रुपया देई थी, हाँ, वही में जवन तोहका खाए के होई खाओ, हाँ, चाहे खेते में खाओ चाहे घरे खाओ, हाँ। अगर समोसा ई फलाना डिम्पा लेक होई, हाँ, तो सबका पैसा काटब, समझो कि नहीं? अरे हम तब ना लगबे, हम जात होत हई। अरे जातू ना, के तोहका रोके बा? हाँ, तहीं से बचा बाटे, हाँ, अब पूरा लगा के ना जाबू तो पगार काट लेबे, मिली ना। बतावा ले, समोसा चाहे टोंटी चाहे, हाँ, जिंदगी भर पार्ले बिस्कुट खाए के बिताए दिन, हाँ, कभो खरीद के ना खान, आन के खेते में जहीं धान लगावे तो पार्ले ना चाही, हाँ, इनका चाहे टोंटी टोंटी, गुड डे, मैरीगोल्ड और समोसा चाही। समोसा जौने दुकान से कहीं वह दुकान से लाई, चटनी जौन मेल कहीं ऊ चाही, बिसलरी पानी। बाप दादा मर गयन, निपुर गयन, हाँ? वही कुआं के पानी पिए, इनारा के पानी पिए, अब सरकरीवा नल के पानी पियत पियत, हाँ? इनका लोग के बोतल बंद चाही बिसलरी। ओहो, कबहूँ ट्रेन में जात हो कि बिसलरी पानी खरीदे हा, हाँ? 20 रुपया के? तब तो घरे से, हाँ, बड़वार बोतल ले लेबा, केहू खिया से मांग के, 2.5 लीटर वाला पेप्सी के, हाँ? कहबे बहिनी जात ही लौट के अब दे देबे। और ले जाबा पानी भर के, न लेके, रास्ता भर पीबो और लौटत के दाएं फेंक देबो, कहबे हेराय गवा, हाँ? अइहे दूसरे के धाने में, अउबा खेते में धान लगावे, तो कहबा कि हमका चाही बिसलरी। ए, कहाँ चलियो? अरे तोहका पियावे क होई तो पियावा, नहीं तो इतना प्रवचन मत देवा करा, समझा कि नहीं? अरे वाह, प्रवचन लागत बा। सुने, ए तो इतना लगा के आए, समझे कि नहीं? हाँ। देखा, देखा, हमका फंसाए के चला गए नहीं। आ दुई ठी समोसा बिना ओनानो छोड़ के चली गईन। अरे तो तनी से बचे बा, हाँ? ओहमे नागिन डांस काहे करते हैं? लगाए के आओ, हाँ। समोसा का पैसा बच गया, हाँ। चल आओ, घरे खिचड़ी बनावत है, समोसा ले रहो।